सेवा कइ देई माता रानी का। काव करी, हिम्मतिये नाय कसत है उठे का। ला बहिनी, तब कैसो कैसो हिम्मत बांधी है। अब नहीं भगवती माई पार तीर करे कुल। का कही बहिनी, फूका पड़ जाए अँखिया खोले तो हिम्मतिये नाय कहत है। ये मन कहत है, यही खटिया पे पौड़ी जाई। बहिनी तंचिक आराम कइ लेई, फिर वही लागे हिम्मत उम्मत होए तब उठी, पूजा पाठ आपन करी। बतावा बहिनी, यस हालत खराब होइ गए कि हमार फूल तूरे के हिम्मत नाय कहत है। बतावा कैसे से हम 9 दिन पार करबे? हाँ? हे अम्बे मैया, हमार दुख दूर करा, यतना जरूर करा ना। हे अम्बे मैया, हमार दुख दूर करा, यतना जरूर करा ना। भूखी है नवरातम, ओ दिन भर काम हम करी। हो हमरे फरहारी के कुछ इंतजाम करा, यतना जरूर करा ना। फरहारी के कुछ इंतजाम करा, यतना जरूर करा ना। ओ चाय के साथे कचालू, सेव केरा साबूदाना, चाय के साथे कचालू, सेव केरा साबूदाना। ओ चाय के साथे कचालू, सेव केरा साबूदाना। मूंगफली दूध के कुछ इंतजाम करा, हमार दुख दूर करा ना। मूंगफली दूध के कुछ इंतजाम करा, हमार दुख दूर करा ना। ओ 10 लीटर दूध और 20 किलो सेव। अरे 10 लीटर दूध और 20 किलो सेव। अरे एक कट्टी आलू कई मैया इंतजाम करा, हमार दुख दूर करा ना। एक कट्टी आलू कई मैया इंतजाम करा, हमार दुख दूर करा ना। यतना खाई का जो पइबे, तब खटिया पर से उठ पइबे। यतना खाई का जो पइबे, तब खटिया पर से उठ पइबे। बड़की जीजी, ए बड़की जीजी। अरे मोरी मैया रे, का हुआ बहिनी चटकीला? अच्छा जीजी, तहार तबियत खराब होई गे का? बुखार जुकाम होई गा है? अरे नाही चटकीला बहिनी, बहिनी भूखी है नवरातम बहिनी 9 दिन के। आ जीजी, नवरातम तो हमहू भूखी है। बहिनी फूका पड़े जाए, बहिनी कौनो ओर बहिनी रहाइस नाई ना, न ओल्ले रहाइस है, न बैठे रहाइस होती है। बड़की जिज्जी, अबहीं तहार हालत खराब होई गए। अबहीं तो बहिनी हमें लागत है कि 6वाँ दिन बचाया है, अबहीं दुइये तीन दिन तो बीता है। अरे जिज्जी, ई का हुआ? खटिया पे तो ओल्लहिन का नहीं चाही, कैसे तो खटिया पे ओल्ली हऊ? ई का होई गे बड़की जिज्जी? बड़कऊ का बलाई का, दल लई जाए डॉक्टर खिया, दवाई वाई कराई के लावे। फूका पड़े जाए बहिनी, जवन जवन आफत भय बा हमरे जीव का कि हम का बतौबे करी। ई का जिज्जी, खटिया पे ओल्ली हऊ? जा तहार भल भाई, जानत हो कि खटिया वटिया पे नाई ओल्ले के चाही नवरातम वरातम में है। और का जिज्जी, और चप्पलवा नहीं पहिरे के चाही, और नहाओ के नहीं चाही साबुन सोडा से, वैसे केवल निच्छे पानी से नहाए के चाही 9 दिन जब तक भूखा रहे। अबे और का बड़की जिज्जी, ये देखा हमरे सब भूखी रही थे, न चप्पल पहिरत है और न खटिया वटिया पे ओल्ली थे, उहे तखत पे ओल्ली थे, वहीं दलानी बिछाई थे। हाँ? पता नहीं कहाँ से जनी चली आवत ही हमका ज्ञान बांटे के खातिर। हाँ, नहीं तो। नहीं, का करी, जब हमका जवन चीज पता ही नहीं ना, तो हम कैसे ओका कह दिया बे? ये हमार जीजी, अब तो तुमका मालूम होई गे, तब चला उठ जा खटिया पर से अब, अब चला जौन है तख्त पे ओल्ली जा, हमरे सब ही पकड़ के ले चली टकाए के कह देई। बड़की जीजी, उठा, उठा, उठा जल्दी से ना, अब बूढ़ा देख रही है तो और गुस्सा आई जाई है। आहि रे मोरी मैया, जैसे झांवर आवत है, लागत बा मुड़वा फाटि परे फाटि, कैसे उठबा करी हम? का रे मोटकी, अबहीं तक तै परी सोतिनिया है? ओहो मोटका, तू अबहीं तक परी सोतिनिया है? ना तू गोरू कोयर छोड़ियो, ना पानी देखाऊ। ऐसे वहीं खड़ी दुआरे पे बाँ बाँ करतिया है। कुल गोरू वही सरिया भरे में अपन कूदत है घपर घपर। जरा जा लागत है आज हौदी औदी कुल लाइन बीती है फोड़ फाड़ के। हाँ, तो अबहीं चौका बर्तन भया है कुछ घर मा, अब्बे पूजा पाठ करे के टेम होई जाए। कब तक करबे रे मोटकी इतनी टहली? अच्छा अम्मा बोला ना, हमार एकदम मूड़ फाट जाते है, जानू कि नहीं? मोटका भैंसिया, मूड़ पिराए लागी न कहे। टहली के नाव सुनते। देखत हियो चटकीला बहिनी हमरे घरे का दसा, हमरे बुढ़ंचा कौनी मेर बोली टिपोरी सुनावत हईन। त हम ऐसे भूख के मारा मरी जात है, भूखी पियासी है, झांवरिया होता है, उठे के हिम्मत नहीं ना हमरे। दूसरे आए कि यही मोरे काँव काँव करत यही कौआ कि नहीं। हमार हिम्मत नाई ना कि हम उठ के एक गिलास पानी ले ले बहिनी, और ये कहत यहाँ चला कोयर छोड़ा और पानी पियावा, चूल्हा चौका करा, खाब पानी बनावा। अरे मोरे रमुआ हो। आय दादा रे, मुड़वा ओड़वा तो नाचत है गन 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 गन, जैसे चकरी, और पेटवा में तो बहिनी जैसे लागत है भुईं डोले आया है। मोटकाओ, का रे मोटकी, तोका के कहिस कि तै 9 दिन भूखी रहो? जब नाई अंगै पौते भूख पियासा बताए, तो काहे के भूखी रहे लागत है? केउ हरामन डाले रहा तोहरे जीव का कि तै भूखी रहो? तौ मोटकी, यका हम माई मिनहा करत करत हारि गएन कि ना रहो मोटकी, ना रहो मोटकी। तोका टहल करे के बा, घर दुआर सवाचे के आहे। तै अंगै ना पौते, तै भूखा रही है। मुला ई जो कहा एक बात ही हमार माने हुए, तनी जिद्दी हईन मेहरारू है। हाँ, दिन भरे मा 10 थरिया खात ही मोटका ना, तो ये भूख पियास पइहैं। हाँ? का हुआ बड़की जिज्जी, तुमका मिनहा कहत हन कि बड़की जिज्जी ना रहा। आ हमरे सब है, तोहरे सबका आदत पड़ गया है, आदत भूख है पियास है के। हफ्ता में 2-3 दिन तो हमरे सब भूखिन रही थे, वैसे कुछ ना कुछ, कहूँ बीफे हुए, कहूँ सूख हुए, कहूँ सुमार हुए, तो हमरे सबका नहीं खलते, जनाई नाई पड़त का भूखी है कि पियासी है। और तहार करेजा हलुक है बड़की जिज्जी, तू भूख पियास ना अंगै पौबू। हाँ? कहो ललकी, ते हमका समझावत है कि हमरे बूढ़ा का चढ़ावत है? कहत रहन मोटकी से कि वह परुआ और अष्टमी भूखी रह जाए, 9 दिन सपारत तोरे बस के बात नहीं ना। और माता रानी के दिए लेख होए वैसे दइहे लइहे, तो भूखे पियासे देत लिए थी। हाँ, श्रद्धा होए के चाही, विश्वास होए के चाही, भगति होए के चाही। तो मोटकनों के ई कुल तो बटबे नाई कीन, केवल खाए की ताई ये भूखी रहा थी कि बढ़िया बढ़िया सेव, संतरा, दूध, अनार कुल खाए के मिले इनका। मोटकनों थोड़ के खाबो नाई करती, एक एक कुंटल तो आलू खाई जाती मोटकौ 9 दिन मा। या 50 किलो सेव, ई दुई घवद तो केरा रहलेन, कुल केरा खतम होइ गए 4 दिन में, बतावा। और ऊपर से मोटकौ के झांवर आवत है। अब का घर दुआर लाए के दई दी खाई लिए ये? कहे के ना चाही, मुला 6 महीना का कमाई ई मोटकी यही नवरात्र में हमार कुल खाई जात है 9 दिन में। सुन ला झिनकू के बप्पा, खवावत है तो कौनो एहसान नहीं करता। हमहू जब से बियाह गौनाए के आ हई नौकरानियन की ना तोहरे घर में लाग रही थे। गोरू हुए, भैंस हुए, गोबर हुए, पानी हुए, घर हुए, दुआर हुए, खेती हुए, बारी हुए, कटिया हुए, बिनिया हुए, सारी टहली हम सवाचे हई। जब 10 मनई के संती कमवा करबे, तो 10 मनई के संती खनवा न खाबे। चाहत है कि काम करी 10 मनई के संती और खाई एक मनई के संती। पुरबहा खिया से कहि के आए रहन है कि 15 लीटर दूध ले आया, तो माई पूत केउ जने सुने ना, न इनके माई हमियानी और न अपना लइके आए। सोचे रहन दूध वूध कुछ पियब तो तंची ताकत होइ जाई देही मा। कहि दिहन, हम भूखी हई और हमरे मुँह ना लागा। बस ओकर बात सुन के हमरे देहिया में आग लाग जात है, आग। भूखी हई, ओसे हम नाय परेशान हई। तब काहे का मुँह टेढ़ के परी यहू मोटका? हे बूढ़ा, दिया तो हमारे बारी जिन बताई देत है, यहाँ नाही तो। काले तोरे पूत का बड़ा बताई दिए रहन है कि आलू, सेव, संतरा, केला, दूध कुल खतम होई गवा बाटे। जाए के बाजारी से एक बोरिया आलू और 4-5 घवद केरा और 2-4 किलो कराई लइया और 5-6 किलो मूंगफली और 15 लीटर दूध, पानी पिए खातिर 4-6 किलो जौन है पेठा लेके आया। मंडी में से जाए के 10-20 किलो सेव ले आया। मुला तारी पूत सुनत नाय हमारे एको बात। का अपन माई पूत टहल करत जा, हमरे बस के नाय ना इतना टहल करब। एक तो हम 9 दिन के भूखी पियासी, ऊपर से हमार खून जरवे आवत है माई पूत। परी है तो हमका परी रह जाए टोंगे। जा, जा बूढ़ा, अपन घर दुआर सवाचा अब। माई पूत का टहली का बहुत चिंता रहत है। बोला हमार तंचो फिकर नाय ना इनका निभौर काटू का। यही बाजारी में रात जाए के रोज बैठा रही है, पंचायत करी है। मुला मजाल बा एक दर्जन केरा ले आवे कहियो। बताओ बहिनी, जब खाब पियब ना मिले मनई का, तो ओकर हालत ना डाउन होई जाए। लगे जाए बहिनी, 10 किलो चीनी रही वही झोरा में देखे ना है, उहे घोरी घोरी बहिनी हम पियत है आज भी नहीं से। बहिनी चीनी और आई गए, और ना तो उहे घोर घोर के पी ले, तंची ताकत वाकत मिली जाते हमका, का करी बहिनी, एक आध घंटा के एनर्जी मिल जाते ओका पिए सनी। अरे मोटकनी, 10 किलो चीनी ती एक्के दिन में घोर के पी गए। अरे भइया, तू 10 किलो के पाछे परा है। अरे तो 10 बोरिया चीनी लाए के धई दे, तो मोटकनी एक्के दिन में कुल घोर घोर खतम कई डारे, पी जाए कुल। बताई देत हई बूढ़ा, हमरे देही में आगी तो लगावा जिन अब। तो बोरा कहियो चीनी इनके अटबे नाई की, मंगाउबे नाई की बाजारी से नी, और 10 बोरा चीनी तो कहाँ से मंगाई देइहैं? अब बहिनी इनके घरे तो गजब ही नौटंकी है दादा। राम जाने बहिनी कहा थे, बड़की जिज्जी के बहिनी देख के हमरे हँसी लागत है। अब बहिनी मुँहा उहाँ झुराए के बहिनी जैसे गुलकाई के होई गया है, गुलकाई के। अब बहिनी ये 10 किलो चीनी घोर घोर पी के बैठी हैं, और तब ई दशा है इनके। अब बहिनी जो इनका कहूँ नीरा जल भूखी रहे के पड़ जाए, तब कवन हालत हुए। ये तो बहिनी दिन भर इनके मुँह नाय बंद रहत मोटका नाव के, तो बहिनी भला ये भूखी पियासी रह पइहें? ए मोटकी, अरे उठ के कुछ खाब पानी बनउबे कि हमरो सोन भूखा रहब तोहरी की नाय? ए दुर्गा माई, तू ही हमरा बूढ़ा टूढ़ा के समझावा कि हमार हिम्मत नहीं ना खाना वाना बनावे का, कुछ अकिल बुद्धि दे दे इनका। अरे मोरी माई हो। या मोटकाऊ, भूखी रहा चाहे रहा पियासी, चल के चौका बासन खाब करा। खाना ना, अब पानी बनावे जा बुढ़ंचा। हाँ, नाही तो 9 दिन का भूखी पियासी जाएगा अपन बड़ा जमाई पू तो खात जा। हम 9 दिन कौनो टहल करब ना, बताई देत हई। अपन सब जने अपन देख लेत जा। अब तो वैसे हमरे हिम्मत ना ने डोले का, ऊपर से चली चौका बासन खाब करी, गोरू बछरू खियाई पियाई। अरे मोरी माई हो, आग लागे जाए, इतना बोली काव दिहन जैसे मुड़वा बहिनी गनगनाए लाग हमार।